नमस्कार मेहरबान कदरदान, आज होने वाला है पहेलियों का महासंग्राम। कंपटीशन में भाग लेने आए हैं बैगन, प्याज, टमाटर, शिमला मिर्च और आलू। मुकाबला शुरू करने से पहले सुन लीजिए नियम। मुकाबला दो राउंड में होगा और हर राउंड में सबको मिलेगा एक एक पहेली कहने का मौका। पहेली कहने के बाद 15 सेकंड के अंदर देना होगा जवाब। सही जवाब देने वाले को मिलेगा 1 पॉइंट और जिसकी पहेली का कोई सही जवाब नहीं दे पाएगा, उसे मिलेगा 2 पॉइंट। जिसे मिलेंगे सबसे ज्यादा पॉइंट, वही बनेगा विनर। अरे विनर तो हमहिन बनब भैया, इनके सब तो बस प्रचार करे आए। सारे सरहा टमाटर विनर बनाए चला है। देखी तब्बे कै सही जवाब देवा तू। कंपटीशन में तो हमही जीतब। ये सब कंपटीशन हम साइकिलन कंपटीशन जीत चुका ही पहेली के, ये तो ई का बाटे। चुप सारे चुप, सारे कंपटीशन करे आए हैं। अब्बे देखी थी, अब्बे देखी थी कि केतना पानी में है कि। लगता है मामला हो गया है गरम। चलिए देखते हैं किसकी बम में है दम। तो सबसे पहले पहेली पूछेंगे बैगन। चला बैगन भैया, पूछा। एक चिरैया अट, वकै पखना दुपट, वकै गोस मजेदार, वकै पखना बेकार। बुझा का बाय? बैगन ने बहुत मजेदार पहेली पूछी है, देखते हैं कौन देता है इसका जवाब। और समय शुरू होता है अब। हम जानी थी का बाय, हम जानी थी, गन्ना हुए, गन्ना। चलिए देखते हैं टमाटर का जवाब सही है कि नहीं। बताओ बैगन भैया, सही बा कि गलत? सही बा भैया, सही बात है। टमाटर ने दिया है बिल्कुल सही जवाब, टमाटर को मिलेगा 1 पॉइंट। अब बारी है प्याज की। अब अगली पहेली पूछेंगे प्याज। पहिले हम आयन, फिर आए भैया ललैया, और पगड़ी बांधे बाबा आए, खीस निपोरे अइया। बुझा का बाय? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, क्या बात है। देखते हैं कौन दे पाएगा इसका जवाब। बहुत आसान बा, एका तो हम जानी थी। रुई अटे, रुई। एका हमार अम्मा बहुत बुझावा थी। बतावा प्याज भैया, सही बताए बाटे कि गलत हो? सही बात है भैया, सही बात है। आलू ने दिया है बिल्कुल सही जवाब, आलू को भी मिलेगा 1 पॉइंट। और अब बारी है टमाटर की। पूछा टमाटर भैया, पूछा। एक प्लेट मा 12 अंडा, वहमन घूमे तीन लवंडा। बतावा का बाटे? एका हम बताउब, एका हम बताउब। घड़ी हुए, घड़ी। शिमला जी ने दे दिया है बिल्कुल सही जवाब और इनको भी मिलेगा 1 पॉइंट। अब बारी है शिमला मिर्च की। पूछा शिमला भैया, पूछा। पगरी में भी, गगरी में भी और तुम्हारी नगरी में भी, कच्चा खाओ या पक्का खाओ, शीश में मेरा तेल लगाओ। बतावा का बाटे? शिमला जी ने पूछी है बहुत भयानक पहेली। समय हो गया है शुरू, देखते हैं कौन दे पाएगा सही जवाब। बहुत आसान बा, एका तो हमहिन जानी थी। गरी है, गरी। शिमला जी का मुंह हो गया है पन्नी, यानी कि बैगन ने दे दिया है सही जवाब। बैगन को मिलेगा 1 पॉइंट। और अब सबसे लास्ट में बारी है आलू की। देखते हैं आलू पूछेंगे कौन सा पहेली। यस कौन चीज बा जौन फाटत है तो तिनको आवाज नहीं करत है? बतावत जा तो। लगता है आलू ने पूछ लिया है बहुत कठिन पहेली। सबकी सिट्टी पिट्टी हो गई है गुम, लेकिन देखते हैं कौन दे पाएगा इसका सही जवाब। समय शुरू होता है अब। हम बताउब एका, एका हम बताउब। दूध है, दूध। दूध फाटत है तो तिनको आवाज नाहीं करत है। वाह, वाह, वाह! प्याज ने दे दिया है बिल्कुल सही जवाब। प्याज को भी मिलेगा 1 पॉइंट। और इसी के साथ पहला राउंड हो चुका है खत्म और सबने एक एक पहेली का सही जवाब दिया है और सबको मिला है 1-1 पॉइंट। अगले राउंड का मुकाबला दिखाया जाएगा अगली वीडियो में। तो भैया, चैनल सब्सक्राइब कर लिया जा और घंटी दबा दिया जा, जैसन कल वीडियो चैनल पे पड़े आपके पास नोटिफिकेशन पहुंच जाए। और भैया, नवा चैनल आए हमरे सबके तो लाइक करत जा, कमेंट करत जा और वीडियो का शेयर करत जा। वीडियो देखे ताईं बहुत बहुत धन्यवाद।